मोटकी के जौन है भौजइया आइ गे मोटकी के सेवा करे। अउ अपने जौन हवे पतोहे, छोटकी पतोहे के हियाँ फोन करे नैहरा मा, केउ जनी बहिनी नहीं देखाए पाई, न उनका महतारी नहीं आई, न उनका भौजाई नहीं आई कि अउती आपन 2-3 महीना के जौन बचा है तौन आपन किंचा देखभाल कइ दिया जाती। हमरे न मूड़े माथे सगरा चीज छोड़ दिहिन है। अब मोटकी का शरीरिया है भारी बहिनी तो कुछ कइ नहीं पावत, ओकर भौजाई बहिनी आ है सगरी टहल करत करत है, यह जानि लियो। ए चाची, खाना वाना बनाइ दिहन है, अपने छोटकी पतोह से पूछ लियो कि वे का खइहैं, उनका जौन मन कहत हुआ तौन बनाइ दिए अपन। अब है तो कुछ ना खइहैं बहिनी जौन है, अपन जो कुछ खइहैं पीहैं बतइहैं तो बनाइ दिहो, है नहीं तो जा तुम हो अपन आराम आराम करो जाइ के। अरे चाची, का आराम करी जाइ के, अपने बच्ची का हम सेवा करे आयन है कि आराम करे आयन है? जाए अपने बच्ची से पूछ ले जाए का खइहैं अपन, उनका जौन मन कहे तौन उनके ताई बनाइ देइ जाइ के, और का। ए भौजी, भौजी, अरे भौजी, अरे हमार भौजी, हमार पेटवा बहुत पिरात है दादा, अरे हमार भौजी का करी? अरे भौजी, ये का कर उठ के चली आई? का होई गवा? तबीयत नहीं ठीक है का तुम्हार? अरे नाही भौजी, आज पेटवा बहुत पिरात हमार भौजी, हमका ले चलो जल्दी अस्पताले। अरे हमार भौजी हो, जल्दी चलो। ए चाची, जल्दी एम्बुलेंस बुलवाओ जौन हवे, ले चलो हमारे बच्ची के जौन हवे, दर्दी होत है, जल्दी अस्पताले ले चलो। अरे अस्पताले का करे लइके चली हो? ले चलो कोठरी में ले चलो। अब हम गउँवा के दो तीन जनी के बुलाए लाइत है, यही लड़का होई जाई। हाँ, नहीं तो हमार सबके लड़का घर ही होई जात रहे, कोई जनते नहीं रहा, अस्पताल पर अस्पताल को नहीं जात आत रहा है। ले चलो कोठरी में ले चलो तो। अरे चाची, आजकल के जौन हवे लड़का घर में हो आवत है, जौन हवे, एम्बुलेंस बुला लिए, ले चले चाहे सरकारी वाले में लिहे चलो, लेकिन अस्पताल में रहे ठीक रहे, अपन कोनो दिक्कत परेशानी होए तो कम से कम वहाँ डॉक्टर रहिहैं। ऑपरेशन पे ऑपरेशन कर दिया है डॉक्टर अबे, तो तुम रहिया हुआँ जौन पैसा भरी है, तमाम रुपया लागी ऑपरेशन करे में, है नहीं तो। अब ओके बदिया फिर जौन है लड़का हो जाए के बदिया 5-6 महीना ले मोटका कोनो टहली न कर पइहैं, तो तुम रहिया इनके साथ टहल करे खातिर। अरे भौजी, ले चलो, हमारे में ले चलो हमका। जौन हमारी बूढ़ा कहती है, तौने करे भौजी, रहै दियो, अस्पताल, अस्पताल ले जाएगा। अरे हमार भौजी, हमका ले चलो अब, हमार बहुत पेट पिरात है, हमार भौजी। अरे अम्मा, लेकिन कौनो दिक्कत होइ जाए, मटकी का कुछ होइ जाए, लड़का कुछ होइ जाए, तो का कील जाए? अस्पताल में रही तो कम से कम डॉक्टरवा तो ध्यान दे कुल चीज के। ए भैया, तब ले जा, रुपया उपया रखे हुआ, बुला लिया एम्बुलेंस, बुला लिया, ले जाओ अपन। उनका भौजी है यहीं देखे सुने खातिर, हमका नहीं कौनो ऊ बाटे, ठीक है? ले जा, जौन मन कहे तुम्हार पंचे तौन करो जाए। तो तुमका सबका जन अस्पताल है, ऊ है, तो ले जाओ अपन, हमका का के, हम इनहा को थोड़ो करीता है, अना हमका जाहिन का है। ए बच्ची, चलो, कमरा में चलो तो, चलो, जौन है, जौन कहती हैं अम्मा, सासू अम्मा तुम्हारे, तौने करो, चलो, रहे दे अस्पताल, अस्पताल चले का, चलो तो। तो कुछ भा हमरे बच्ची के लड़िकवा का तो बूढ़ा तुमका बतउबे वही लागे, छोटकी पतोहिया तुम्हार है, जब लई गए तुम अस्पताल तो तुमका वही लागे बताए ना फिर हम। है हुए भैया, पैसा कमाब बहुत जरूरी है, हाँ, नहीं तो देखत है, हमरे अम्मा का आज के जमाना में मनई तुरंत अस्पताल लइके जात है, हमरे अम्मा घर ही कहत हैं लड़का होवाए दीन जाए। बताओ ले हाल, देखो का होत है। हे भगवान, हमरे मेहरारू हमरे लड़का के रक्षा करे, तुम्हरे सहारे सब कुछ है हमार। जाए देखी जाए बहिनी, बलाए लाई जाए दो तीन जनी का, हई आपन बूढ़ पुरनिया मनई, जौन है होआ जात रहे लड़िका परिका, जाए बलाए लाई जाए आपन, है नाही तो नहीं, मोटका का जौन है कुछ जो होई जाए तो लड़िका ना कहीं हमरे मेहरारू का हमरे लड़िका के तोहिन बूढ़ा माई मार डारे है, है नाही तो जुरता अस्पताले का नाम ले लिया जात है, बलाए के जाए ऑपरेशन, ऑपरेशन होई जाए, 5-6 महीना खातिर चलो मोटका तो छुट्टी पाई जाई है, ई मनई करत करत परेशान होई जाई। का जनी का भवा का नहीं भवा, कुछ सब पता ही नहीं चलत है, हैं नहीं तो। ए चाची, खुशखबरी है, बिटिया भय हमरे बच्ची के, जौन है तुम्हरे घरे लक्ष्मी जी आई। का कहियो है? बिटिया भय है? तुम तो इतना खुश होई के बतावत हो, जान पात है कि बेटवा भय हुए। हाँ, नहीं तो बिटिया भय तो कौन मार खुशी है। उ तो हमका पहला नहीं पता रहा मोटका के बिटिया होई, बेटवा ना होई उनके मोटका ना के। अरे चाची, तो ई महान का भाई, बिटिया बेटवा के अलावा और का बात है? बिटिया भय तो बढ़िया है ना, घर में लक्ष्मी जी आई हैं। घर में लक्ष्मी जी आई हैं कि घर का धना बंटवारा आई हैं, लई जाए गठरी बंधाई के। हे नहीं तो बपवा कमावे नहीं का, खेती बाड़ी करत है, और बिटिया पैदा कैलिन मोटका ना, जौन मन कहे तौन करे, का करे हमका। हे नहीं तो ऐसा बूढ़ा कहा के नहीं चाहिए, तुमहू को बिटिये हुआ। अपने बेटवा का, हैं? नहीं तो बुढ़िया उ कहूँ के देखा तो कौन मेर बोलती है। हियाँ बिटिया भय मनई कतरा खुश होई जात है, लड्डू सड्डू बंटावत है, सोहर गीत अब गवावत है कि बिटिया भय हमरे, इनका बूढ़ा के देखि लिया, बेटवा अगुआरती हैं जौन है। तो का करी, बेटवा रहत है अपन घर द्वार संभारत, बड़ा होई जात, कमा धमाए लागत, बिटिया भवा का करिहैं, बताई दियो, जौन है, हैं? अब मोटकना के जौन है, कहाँ से कोई खर्चा बर्चा करिहैं, कहाँ से बियाह गौन कइ दिया है, कमाता है बेटा उनु, जौन बिटिया पैदा होई गए है, तौन खर्चा बर्चा करिहैं, हैं? नहीं तो बहुत बोलत है, बिटिया उ भय है तौन, बड़ी तुम खुश मनावत हो। अरे मुँहे बूढ़ा लागत बेकार है, और हम नहीं जानित कुछ। हैं, नहीं तो जतने दिन हम उतने दिन बढ़िया सेवा करब, नहीं लिहे जाब अपने खिया कुछ रोज अपने खिया राखब, तुम्हरे हियाँ रहइन न द्याबे, बुढ़िया टुढ़िया कहूँ कहे। आओ दादा, भागा बहिनी, बहुत बुढ़िया देखेन, इनके तरिया तरिया देखेन। बताओ ले हाल, बतावती हैं कि कहाँ से जौन है कुल करिहैं बियाह गौना, बहिने से इनके बियाह गौने की चिंता परी है। ई नाई सोचती बिटिया होती हमें अपने भाग्य से होती, जौन उनके किस्मत में, जौन उनके भाग्य में रही, उतना वो पइहैं, उतना वो लइके जइहैं, है नहीं तो आजकल में बिटिया बेटा में कानी के फर्क करत है। बुढ़िया सोच बहिनी देखत है, कौन मेर है। आज के जमाना में देखत है बिटिया सबसे आगे रहत, बेटउना पीछे निकल जात हैं। लेकिन बिटिया पढ़ लिख के नौकरी चाकरी करत हैं, घर ही टहल कइ लियात, कुल कइ लियात हैं। बेटवा तो देखत है बहुत बहुत बेटवा बहिनी लुखा सुखा निकल जात है, यहर वहर खाली टहर के अपन जिंदगी बिताए दियात है वैसे। है नहीं तो बूढ़ा टूढ़ा कहूँ का, बैठा मरे दे बुढ़ियावा का। जाई अपने बच्ची लगे हम। आई हमका खुश होइके सुनौती हैं, खुशखबरी देती हैं कि बिटिया भय है, जौन है। देखा अब अपने छोटकिन पतोहिया से हमका उम्मीद है बेटवा का, है नहीं तो बहिनी, बेटवा होई जात करे बस, मोटका बैठी रहती है अपन लिए बिटिया। हे माँ, हे माँ, जल्दी चलो, चलो जौन है, देखो चलो उनके मलकिनिया के हमरे तबीयत ज्यादा खराब होई गए। चलो जल्दी तो, देखो चलो तो अम्मा। ई का कहत है बेटवा? का होई गवा है? अरे अम्मा, चिल्लात कहा थे, पेट बहुत पिरात है, एम्बुलेंस का फोन कइ दिया ना, उतना होई, जल्दी चलो अम्मा, जौन देखो तैयारी करो, चलो जौन करे को होता। चलो अम्मा, पहले चलो देखो, चलो कमरा में पहुड़ी है बेचारी, बहुत परेशान है। हाँ, हाँ, चल बेटवा, चल, जल्दी से अस्पताल ले चले, तैयारी कर, चल, चल तो जल्दी से हाली से चल। बेटवा, हम जाइत अस्पताल लेके, तुम देखियो घर द्वार का ध्यान दिहु आपन, जाए जल्दी से दादा, अरे मोरी मैया रे, का जानी का हुए, का जाए, अरे दादा, ले जा दे अस्पताल जल्दी। ए बेटवा, प्राइवेट में ले चले, प्राइवेट में, सरकारी में ना ले चले। अरे दादा रे दादा, छोटकी पतोहा के नाई बतौती है, प्राइवेट में ले चला। आ हम अपने बच्चे के नाई कहेन, तो सरकारी बुढ़ियावा न लइके गए। हैं, नहीं तो। देखे बच्ची, देखियो, देखियो अपने बूढ़ा का, छोटकी पतोहिया के प्राइवेट अस्पताल। हाँ, तो मोरे दाई कहि दिहन सरकारी में, तो नहीं भवा के लिहे चली, सरकारी में लिहे चली, बताओ ले हाल। हे भौजी, जाए दियो, नीक सुख होई जाए तो छोटकी के लड़का वड़िका, हाँ, नहीं तो बस ऑपरेशन ऑपरेशन न होत बेचारी के, शरीरिया बेकार होई जाई, हाँ, नहीं तो दोनों लड़का छोटकी हमार सब सही रहे, और का करे, कहे ले गई तो ले जाए दियो भौजी, हमका देखत कोनो दिक्कत परेशानी तो है नहीं, तो जाए दियो भौजी हो। तुम इतना नीक है बच्ची ना, यही तुम्हें सिधाई के फायदा सब उठावत है। अबे यही तुम बोलतू करतू ना, तो अब्बे देखे तू जौन हवे जाए ना देतू, उन्हों के घर ही होते लड़का परिका, लेकिन तुम इतना सीध, इतना नीक हो कि जीकर कोनो जवाब नहीं है। ए भौजी, जब हम सबके साथे नीक है तो हमरे साथे भगवान तो नीक करत है, कहाँ हमरे साथे कुछ गलत होत है? हाँ, नहीं तो आ जाए दे भौजी हो, हमका कोनो चीजे के साथे बेकार नहीं करे का है। बड़ी बेर होइ गए भौजी, अबहीं आई नहीं बूढ़ा उढ़ा हमरे। अरे मोटका, देखा तुम्हरे देवरान के बेटवा भा बेटवा। अरे दादा, अब तो हमरे बच्ची का और मान जान कम होई। हाँ, इनके बिटिया होई गए बहिनी, उनके बेटवा होई गवा है, तो हमरे बच्ची के मान जान अब कम होई जाई। अरे सासू अम्मा, ठीक ठाक से होई गए, लड़का तो बड़ा तंदुरुस्त, बड़ा नीक है, बड़ा सुंदर है, एकदम अपने महतारी पे गा है, है नहीं तो कुल ठीक ठाक से होई गए। कहे छोटकी कहे जौन हवे मुँह बनाए, कहे उदास दुखी है। अरे बड़कई जीजी, का बताई, ऑपरेशन से लड़का होइगा हमरे, ऑपरेशन कइ दी डॉक्टरवा, बड़ी तकलीफ है बड़कई जीजी। लियो दादा, अब का होई? हाँ, नहीं तो यही के मारा कहत रहन कि चला फिरा करा बच्ची हो, नहीं ऑपरेशन होई जे देखी तुम्हरे बूढ़ा तुमका आराम करवाए करवाए, ऑपरेशन करवाए दिहिन तुम्हार। तुम कहा मनबे नहीं भो हमार पंचन के, तुमका लाग कि भाई जौन है, हमार दुश्मन आए, हम पंचे दुश्मन आए तुम्हार सबके, लेकिन हम सब दुश्मन नहीं रहेन, तुम्हरे बूढ़ा तुम्हार जौन है शरीर गत कराए दिहिन बहिनी, यह देख लियो। अरे कुछ नहीं, गति वति होई जात है, हाँ, नहीं तो 5-6 महीना आराम करिहे, आपन कुल सही होई जाई, कुछ ऐसा नहीं बात है आपन। तो चलो छोटकी जौन है अंदर में चलो, बैठा, चला बहिनी, खड़ी ना रहा ज्यादा देर, ऑपरेशन है शरीर है, ज्यादा देर खड़ी ना रहा, चलो अंदर चलो। सासू अम्मा, फोन कइ दिहो इनके नैहरवा, जौन है, कोउ अइहैं कि ना अइहैं आपन, अब ऑपरेशन होइ गया है तो देखा सुना खातिर तो होही के चाहे, भौजी हमरे ज्यादा दिन रहि ना पइहैं, तो जौन हवे अउती आपन देखती सुनती आइ के। हाँ, हाँ, अब फोन कइ दिहन है, अब कौन का अइहैं, जहन के भौजी आवे, जहन के महतारी आवे, जाने ऐसे को थोड़ा पंचे चली अइहैं हाथ खाली झुलौते। अब सर सामान कुल लइके अइहैं अच्छे से लाद फांद के, तो कौन को अउबे करी। हे चाची, तो ये छोटकी पतोहिया खेस के अउबे नहीं भवा है। अब हमका जाए के चाही का है, इनहू का ड्यूटी जाते हैं, परेशानी हुआ, देखत है, 2 महीना, 3 महीना पहले ना से आई गए, इधर 1-1.5 महीना होइ गया, लेकिन तोरे छोटकी पतोहिया खेस केउ नहीं देखाए परा अबहीं ले। हे दुलहिन, फोन करेन रहे, तो कहूँ ग रहे वे सब जने बाहर, तो कहिन है आवे के, देखो आजकल में के जाने अउबे करे सब जने। हाँ, हाँ, चाची, अब हम चली जाइत, लेकिन अब का करी, जौन है बच्ची तो हमरे कइ लियत ही अपने लड़का कौनी मेर, लेकिन जौन है छोटकी के भाई ऑपरेशन के शरीरिया है, तो ओका ज्यादा झुके उके करे तो दिक्कत होई, तो हमारा हम नहीं गए रही है, लेकिन आइ जाती उनके माई चाहे भौजाई को आइ जाती, अपन रहती तो हम चली जाइत। जनते हमरे घरे कतनी परेशानी होत है। जाने तो है दुलहिन, लेकिन का करी, अबहीं तक को देखाइन नहीं परा है। जौन है अब का बताई, रह जा दुलहिन, 2-4 रोज और रह जा, जहाँ अबहीं ले निभाई हो तहाँ 2-4 रोज और निभाई दे बच्चा। हम अकेले का का कइ पउबे, खाना पानी करबे कि लड़का परिका के देखबे, जौन है बड़ी परेशानी कुल होइ जाई हमरे जीव का तब। चलो ठीक है चाची, तुम कहतू हो तो रुकि जाइत है 2-4 रोज और, लेकिन हमका रुके भरे का नाई है अब। का करी बहिनी, वो छोटकी पतोहिया के हमरे नैहरा वाले बड़े दुखी हैं, हाँ, नाही तो जब जरूरत है तब नहीं देखाई परे सब जने, का जनी कहाँ रह जाती गए हैं। हे दुलहिन, लड़का लइका यहर वहर ना टहरा बच्ची, अबहीं जौन है, हाँ, नाही तो 2 महीना भवा है अबहीं तोहरे ऑपरेशन का, आ तू यहर वहर घूमे टहरे लागियो। अरे बच्ची, तू लड़का लगे हियाँ का करे चली आयु है? हैं? अब बताओ भला, अबहीं 2 महीना भवा है तुमका ऑपरेशन करा, तुम हियाँ लइके लड़का टहरत हो? हम कहेन तुम्हरे कमरा में देखेन कि हइये नहीं, हम कहेन जाई तेल मालिश वालिश कइ दी किंचब लड़िकवा का, आ तुम हियाँ आई गई बैठी हुआ है। ए भौजी, यहीं लगाइ दे बैठी के, घमवे किंचब है। चली आएन किंचा घामे बैठे के मन कहत रहा, काने के संदरवा जाड़ी अस लागत रहा। अरे बिटिया, हमार नतिया कैसा है? अरे अम्मा, अब तुमका छुट्टी मिला है नतिया का हाल चाल लिए खातिर आयु है, हैं? ना भौजी का अब छुट्टी मिला है, 2 महीना होइ गए, हमार कुल होइ गए, पार होइ गया है, तब का करे सब जनी आवत गयु है, हैं? नहीं तो होए तुम्हरे सबके धन भरा, लेकिन कौने काम के? ई का कहत ह बच्ची? काहे ई बित बोलत ह? और का ई बित न बोली तब, आय? बता दियो, का गलत बोली त है? देखत ह हमरे जन है जेठानी के भौजाई, बेचारी इतने दिन से आए, हमके 5 महीना होइ गया बा। जेठानी के हमरे तकलीफ रहा 3 महीना से, फोन कइन अपने भौजाई लगे तुरंते पहुँच गई आई के। और जबकि उनके घरे जन है बड़ी परेशानी हुआ, दिक्कत हुआत है, समझो? धन से मनई नहीं अमीर हुआत, दिल से अमीर हुआत है मनई, समझो? जन तोहरे सबके पास हइये नहीं है, बहुत तोहरे सबके धन है, का करे बस धन का? बताओ, ऑपरेशन से हमरे लड़िका भा फोन करेन, तब तुमसे जनी नहीं देखाए पाए ना अस्पताल में, हमारे 7-8 दिन ले भर्ती रहे ना है, अना घरे आयो वहीं ले, अब जान गए कुल पार होइ गया तो चली आयो है नतिया का हाल चाल पूछे। अरे छोटकी, की भी तो बोला था, महतारी आए, भौजाई आए, बहिनी हाल चाल नहीं पूछती कि ये नहीं पूछी काहे का नहीं आई, का बात रहा है? तुम तो सीधा फायर होइ गए, फायर है नहीं तो। अरे बिटिया, जौन है, काम रहा, नहीं आइ पावा। अब आयन है कुल सर सामान लइके आपन। कहे दे अम्मा, हमका कौनो सर सामान नहीं चाहिए, आपन सर सामान लिहे जाओ, और जौन हमें आपन जौन लइके आए कुल लिहे जाओ। जौन हमरे लड़का के चाहत रहा, जौन उन्हें उपचार करे के रहा, तौन हमरे जेठानी के भौजाई कइ दिहिन, जानियो, और हमका वही में खुशी है, जानियो। अतना अतना हम अपने जेठानी का, उनके भौजाई का करत रहे ना है, लेकिन अंत में हमरे कामे यही सब जनी आई हमें। ई जाने रहा तो पंचे नहीं आए हो, तो अब हमका नहीं जरूरत तोहार पंचन का, तुम सब जनी जा अपने घरे, आपन धन दौलत लइके रहा जाए, हमका नहीं चाही। हाँ समधिन, पतोहिया हमार सहिए कहत है, बड़की पतोहिया का हमरे गरीबी रहा ससुर नैहरे में, यहो इनके जन हो नहीं करत रहा बेटौना, हमार नहीं नौकरी चाकरी करत रहा है, वो हमरे गलती रहा, लेकिन हम अपने पतोहे कब्बो करन नहीं, लेकिन ओकर भौजाई आए के सगरी टहल कर, उसे सोझे मुँह हम बोलबो नहीं करत रहन, तुम्हरे बिटिया के वह पार कइ दिहिस है, जानियो, अतने दिन रुकी गए हमरे कहे पे, नहीं गए कि जन हवे तुम्हरे बिटिया के दिक्कत होई, परेशानी होई, ना तुम समझी का, ना तुम्हार पतोहिया समझित। बताओ ले हाल, जानत ही रही हो कि अकेले हम ही नहन करे वाली, आ दुई दुई पतोहन के हमरे लड़िका भा है, तो लाओ, ई नहीं भवा कि लाओ चली जाए को जनी। अरे तुम नहीं आए पाओ रही तो अपने पतोहे पठे दिए हो तू। ओका बेचारी के जाए के ओकरे घरे अकाज हुआ है, ओका हम हिन रोक लिहन, कहन बच्ची रही जा 2-4 रोज और कइ दियो, फिर आपन चली जायु। ए हे बच्ची, जाए दे, रहे दे, जौन है, महतारी हैं, भौजाई हैं, ई भी तो नहीं कीन जात है, हैं? अतना रिसिहा नहीं परा जात। अरे, हम रहन कइ दिहन, ओमहन का बा जौन हवे। बच्ची, जैसे हमार उहे बच्ची है, ऐसे तुहूँ हमार बच्ची नाई रहे, नंद रही है। हम कइ दिहन हमार जौन फरज रहा है, ठीक है? अब ओका कुल पुरान बात छोड़ो, आ जौन है बढ़िया हँसी खुशी से रहा, देखो भगवान नीक सुख लड़िका दिहे हैं, अपन हँसी खुशी से रहा बहिनी, एहमे नहीं करा जात है। हे भौजी, हमका माफ कइ दिया, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। हम कौनो चीजिया जौन है बड़कई जिज्जी के नहीं देखे सुने नहीं करेन, जौन है जैसे हम रहन वैसे तो हमरे बड़कई जिज्जी रही हैं, लेकिन हम कब्बो नहीं करेन, हम अपने सुख आराम खातिर यह मेर कुल करत रहेन है। भौजी, हमका माफ कइ दिया, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। हम अपने धन पर घमंड करत हैं, अपने नैहरे पर घमंड करत, लेकिन आज हमार सगरा घमंड चूर चूर होइ गया। देख लिहन अपने नैहरे वालेन का, जाने रहो। हाँ दुलहिन, हमहू का माफ कइ दिया, हमहू से बहुत बड़ी गलती होइ गई जौन है। अपने बड़की पतोहे के हम कब्बो जौन हवे नीक से ओकरन नहीं मानेन, जानेन नहीं, ओकरन नहीं। जैसे छोटकी पतोहिया के हमरे लड़िका रहा, वैसे वहू के पेटे में लड़िका रहा, लेकिन हम हमेशा भेदभाव करेन, गरीबी अमीरी देखेन। दुलहिन, हमका माफ कइ दियो, लेकिन जितना नीक तू सब जने हो, जितना नीक से हमरे घरे धन दौलत समझ लियो, तू सब जने अपने प्यार से उससे भर दिहे हो, उतना तो रुपये पैसा दे के नहीं कर सकत है। माफ कइ दियो हमका दुलहिन। अरे चाची, माफी वाफी छोड़ा, और लड्डू वड्डू मंगाओ, बटाओ पूरे गाँव भर में, तुम्हरे नाती नातिन भए है, और हमारा विदाई उदाई कर, हम हो जाई भाई, अब अपने घरे जाई जौन है, और सब हँसी खुशी से रहा, सब एक दूसरे के साथे रहा है, मिलजुल के तो कुल होइ जाई, कोई जरूरत पड़बे न करी कि कोई आवे तुम्हरे लड़कन का सेवा पानी करे, तुम्हरे पतोहन का सेवा पानी करे चाची हो। हाँ छोटकी, लड़िका लइके कनिया मरुआओ ना, समझो, हँसी खुशी से रहा, अब मिलजुल के रहा जाई। ससु अम्मा जौन है अपन देख ले, हमहू जौन है नीक सुख कहना अपन कइ लियाबे, तुम अपन आराम करे, ठीक है? हम लड़िका दुइ दुइ संभाल लियाबे। भौजी हमरे अब जाए जौन है भैया का दिक्कत होत है हमरे। अम्मा होरी तुम सब जनी चली जाओ, अम्मा भौजी तुम सब जनी चली जाओ, अब तुम सब जनी हियाँ न देखाई पड़े बस। हम अपने घर में खुश हन, अपने जेठानी के साथे खुशी खुशी रहबे हम। जौन हमसे काम होइ सकी तौन हम करबे, तोहे सबके कहे हम कुछ न करबे और बताए दीत है। जा जाओ अपन तू सब जनी अब। तोहाँ सबके हियाँ कौनो जरूरत नहीं है।